बकरवा बेचबो? हाँ भैया, बेचित तो है। तो कितना लेबो चाचा? 20,000 रुपया मांगित भैया। अरे तो कुछ कम कर लेई। अरे लई जात हम बकरा काटे के मारा तो रेट ज्यादा लागी, जियावे के लई जाए को तो कम लागी। लई जाओ, काट के बिस्मिल्लाह करो। इतना महंग तो हम तहार बकरा ना खरीद पाइब, एसे अच्छा तो मुर्गिए काट डारब हमरे। अब हमरे जाई तो मुर्गिए काटब। तो कहो मुर्गिए काटबो? चुप रहो मर्दे, 2 किलो आलू लाए के उबाल दिया जाई, बकरा बताए दिया जाई। ये जिंदगी है सफर एक सुहाना। अरे भैया, उन्हें बताए दियो कि हमरे आई है दऊदिया खाए, बकरा वकरा एकदम बना के तैयार रखें। अरे मर्दे, घबराओ ना, हम कब्बे फोन कइ दिहन है, तू बस पहुँचते चापे कसी के, होमच के। अरे भैया, एक साल से बकरा खाए नहीं मिला है लॉकडाउन में, आज तो चपही के कसी के हम्मे। हाँ यार, बहुत सही बात कही, एक साल डेढ़ साल से लॉकडाउन में बकरा नाहीं खाए मिला, आज मौका मिला, चाप कन के यहाँ खावा जाई। अरे मर्दे, सामी नहीं के टेंशन ना ले लो, या वो उबाल के बनावा मर्दे। खालू के हमरे बताए दिहो कि कुकरवा में धई के ढेर सीटी मार देहिस चाचा, यही से ढेर उबल गए, ठीक है? अब फट से बनाओ, उनके सब वही वाला है। हम्मे का करे, हम तो बनौते हैं ना, अपन ले जाके खवाई है, जस मना कही तस। भैया, तू प्लेट उलेट तैयार करो, देखो बेल बजाए दिन आए ये लागत है, हम चल के मिली थे, ठीक है? ठीक है, चलो, चलो। अरे खालू, पानी वानी पी लियो, खनवा मंगाई? अरे भैया, मंगावा, मंगावा। अरे भैया, खनवा जल्दी लेके आओ। और खालू खैती तनी दुइ चार बढ़िया बढ़िया पीस निकाल लायो। देखे भैया, हमार नात बात में कितना इज्जत है। पर्सनल हम्मे खैती, देखत हो, बढ़िया पीस आवत है, ओही माथे तुहूँ दुइ चार ठो ले लियो। हाँ भैया, सही कहो। अरे परसो, परसो, जल्दी परसो दियो। दीत तो है। कहो भैया, गोसवा में एक्को हड्डी नाई है यार। हाँ यार, ये कब्बे से हमहू सोचत रहे, रुको पूछित है। भैया, तनी एक आध ठो हड्डी वाला रखते हो तो। हड्डी वाला नाई है अम्मन। अरे खालू, बात ई है ना, कुकर में बनाइन गोसवा, अब धई के भुलाए गे, और कई सीटी मार दिस, पूरा हड्डिया गलि गए। कहो भैया, खान जैसे आलू लागत है यार। अरे नाही बताइन ना यार, कुकर में मार दिन सीटी तो हड्डिया गल के तो आलू ये लागे लाग होई अब। अरे यार, हमरे खास नात बात में तो का आलू खवाई हैं? नाही भैया, हमरे हिसाब से तो आलू ये लागत है। का बात है खालू, आपस में का बतुआत हो? अरे कुछ नहीं भैया, ऐसे कोनो बात नहीं, खाना बहुत बढ़िया रहा, वह तारीफ भैया करत रहे। अरे भैया, अब चला जाए कि नहीं? ना, अब चला जाए भैया। अच्छा भैया, हमरे चलित है, अब औरो जल्दी दाऊद खाए खाए। ठीक है, ठीक है खालू, चलो, चलो। देखे यार, कम खर्चा में निपट गवा सब। बकरीद, आलू बनाए के काम होई गए। तोहरे घत मक्खी चूस मनई हम कहूँ नाई देखेन भैया। इहे कहत रहे भैया, चलो चाँप के बकरा खायो। अरे यार, वो अलुइये रहा, अलुइये खमाइन तोहरे रिश्तेदार लोग, इसे करबो बकरा ईद। सही कहे यार, वो अलुइये रहा यार, हमहू के समझ में, लेकिन कैसे में कही हम। अब के बकरा ईद खराब होई गे बुजरी, जाओ मारो सत्यानाश कइ दिहो यार तू।